हाँ बहिनी लोग, हमार बिटिया बहुत अच्छा दिमाग लगाए लइ गए। झुमकी का झुमकी मिल गए और मटरमाला के मटरमाला, तीनों जनी के मिल गए। ए चलो बढ़िया बा, भैंस वैस ले आवे, हमार नाती नतनी आपन दूध दही घी खाई के बढ़िया सयान होई जाए। अरे दादा रे दादा, कहूँ हमार चमेलिया बताए तो नहीं दीस चंपा बहिनी से, ई तो बड़े गुस्सा में आए बाय। अम्मा, अम्मा हो। आई गयो बच्ची, आओ बैठो। पतोहिया रे, नाश्ता पानी बनाए लाओ, चमेली बहिनी आए है। का हुए सासू अम्मा? घुघुटाहा भतार काटो, तुहे देखात नहीं है, चमेली बहिनी आई ही, चाय पानी नाश्ता लेके आओ। एक न एक हमरे बूढ़ा लगाए रहत ही, एक जनी आई सब बटोर के लेके गई, ये का करे खरती आए हैं? हाँ बच्ची, लड़की बच्चे बूढ़ा उढ़ा तहार सब ठीक है? ए अम्मा, हाल चाल बतावे नहीं आए हन हम, काम से आए हन। तो ई बताओ, दीदी कहिया दे देहो भैंस, तू हमें काहे नहीं दिहू? होली महिया भैंस मांगे रहन कि हमें दे दे, दुइ ठो लड़के बच्चे हमरे दूध दही खइहैं, लेकिन तू हमें नहीं दिहू। और दीदी कहिया दे दिहू तो हमें नहीं चाही का? अब आए रही तो दे दिहन है बिटिया, जाए दियो। अब की दाई एबू ई तो तू कहिया पैसा दे दे, भैंस वैंस खरीद लियो। नाही, हमें बाद के नहीं चाही, चाहे हमें भैंस खरीद के दियो और चाहे जौन भैंस बांधे है वो हमें वह दियो। ई का कहत हियो बच्ची? मने घर मा नान नान लड़के है, छटकी के, मझली के, बड़की के, दूध माठा खात पियत है, यका कैसे दे देई? अब की दाई एबू तो दे दियब तोहे। एक तो हमें भैंस नाई दिहू और ना तो एक तो हमसे बताई उन्हें चोराई के दिहू। चलो तोहरे लगे नाई बा तो हमें भौजैयन से देवाओ, लेकिन बिना लेहे हम एहसे जाब नाई। ए चलो बहिनी, काम धंधा होई गए टाइम से, चलो आराम कर लीन जाए थोड़े देर, है नहीं तो कल तो हमारी बवाले होई गए रहा। सही कहू हमार बड़की जिज्जी कि थोड़े देर आराम कर लीन जाए, नींदी हमरे बहुत जोर लागत बा। ला यही खटिया तनिका कवल ली जाई। कहाँ सब जनी जात हियो आराम करे कहिया? आराम करे कहिया हमरे सब जनी के नसीब महिया नाई है। ई का कहत हियो छोटका? मने सारा काम होई गए बा, खाना पीना बन गए, झाड़ुओ पोछा होई गए, गोबरो ओबरो पाथी हन, मोहरो दुआरा कइ आए हन, कोयर काट के हौदी उलच के हौदी में पानी डार आए हन, खाली कोयरवे चलावे के बा। तो अबहीं इतना बड़ी दुपहरिया होत है, थोड़े देर आराम कर लीन जाए, फिर संझा के 5 बजे चला जाए खेते में, ही मटर तैयार बा, तूर लावा जाए, ओकर बढ़िया निमोना बनाए डारा जाए और दाना वाना छौंक लीन जाए। अरे बड़की जिज्जी, उ बात ही नाई है। कलिहे एक जनी बिदा भई है, कुल दे लई के करा गए है, आज दूसर जनी आई के फाट परी। चमेली बहनी तो नाई आई के फाट परी? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, एकदम सही पकड़ी, वही आए हैं। बड़की जिज्जी, काल्हि तो बोल देहे रहू, मटर माला देवाए देहे रहू, लेकिन आज ऐसे कुछ न बोलियो। कहूँ यस तो नाई है बड़की जिज्जी कि बहिनी एकई जनी बताए दिही हुए कि एतरा एतरा सर सामान लेके आए हन, वही के मारा यऊ लिए आई हुए लालच में। हाँ, हाँ, ई तो बात सही कहियो। कहूँ वे बताए देहे हुए, वही के ईरखा के मारा यऊ आए हुए लिए के चली, हमहू एतना जेवर गहना लेके आई। लेकिन अब की चाहे जौन होई जाई, एक चवन्नी नाई देब हम, जेवर गहना के तो बात ही अलग है। बड़की जिज्जी, हम तो एक ठो बिछुआ तक नाई देब। अगर ऐसे इनके सब जनी कहीं दिए लगबू ना, तो एकदम कंगाल बन जाबू। एक ना एक जनी नंबर लगाई के आवे करिहैं घुमाई फिराई के। ए ललकी दखिनाही मोटकी, पानी वानी लेके नाई अइबू? पानी लेके आई जाओ जल्दी से तीनों जनी, हिया बहुत इमरजेंसी है। देख लेहू बड़की जिज्जी, केस बूढ़ा बलावती हैं, लेकिन आज चाहे जवन होई जाए, हम अपन एक्को जेवर गहना दियब नाई, और न उनके धमकी पहिए डराब, न अपने नैहरे जाब हम। हमरे सब जनी के पास हइये का बा, का बूढ़ा देहे लेहे रही? वह छूछर पातर नैहरे जौन दू चार जेवर गहना बचा रहा, वह बा। एक ठो जौन सबसे भारी रहा, तौन एन्हे दे दिहन। जब कुल एनही सब जनी का दे दिया, तो अपने लड़कन बच्चन कहिया काव दियब हम? चाहे जौन अबकी होई जाए, चाहे जौन बूढ़ा कहिए, लेकिन अक्को तिरिन उन्हें सब जनी कहिया दिए के नाई है। चलो चाय पानी लेके जौन ऑर्डर लगाए ही, फिर देखी थे बूढ़ा कौन धमकी दिए थी, काव करत ही अबकी। ए बड़की जिज्जी, तुहका बनाओ खो, तू बनाओ चाय पानी। ये दुपहरिया में ही आओ, हम ना बनाइब चाय गर्मी में। हाँ, का ये दुपहरिया में ही चाय बनावे? बिस्कुट धरा है, एक जनी बिस्कुट ले ले, एक जनी पानी ले ले, उहे दे दो, उहे पिए। रोज रोज के ई तमाशा का हुए कि जौने मांगे तौने वन्हे दे दो, आपन ले ले जाए, कभो वो आवे, कभो ये आवे। ई घरे लूटी ले है ये सब जनी हमार। बड़की जिज्जी, कोनो गढ़ू कदम ना उठैबू, रोक ना लगैबू ई, तो इनके सब जनी रोज उल्लुए बनाए बनाए लेके जइहें। और जौन बुढ़ंचो हैं, वो कौनो न कौनो चीज के रोज धमकिए दियत रहिहें, तब इनके धमकी से बुढ़ंचो के नाई डराए है। काल तो बूढ़ा हमें उल्लू बनाए दे रही, लेकिन आज उल्लू नाई बनब हम। आज देखी थे काव करत ही, कोनो भाग के थोड़ो आए हन, बियाह गौन कई के आए हन। चलो देखी तो बुढ़ंचो काव कहत ही। चलो देखी थे बुढ़ंचो काव कहत ही। काव कहत ही अम्मा? जब चमेली बहिनी कहिया जेवर गहना देवाऊ अपने पतोहियन से, तो हमहू कहिया देवाऊ। कलिया चमेलिन बहिनी का बड़े मुश्किले से सब जनी निकाल निकाल मटर माला दिही हैं, अब आज का बताई? जैसे चमेली बहिनी कहिया धमकी दे के देवायु है, वैसे धमकी दे के हमहू कहिया देवाऊ। जेवर गहना त अभी इनके सबके लगे हइये है। हाँ, अभी उनके सबके लगे जेवर गहना तो हइये है भाई, झुमकी है, अंगूठी है, माथे बिंदिया है, अभी पायल है, अभी चार चीज उनके सब जनी के लगे बाय। भैंस देवाओ चाहे झुमकी देवाओ, यह दुइ चीज देवइबू तो हम फायदे में रहब। काल्हिन केउ जनी नाई दियत रही, उ तो धमकी दिहेन है कि तोरे तीनों जनी कहिए नैहरे पठे देब, तोरे तीनों जनी का ठिकाना नहीं है, उठाई लो बैग चली जाओ। तो सब जनी डर के मारा दिही है, गलती किहे रही। और जनती न हो, उनके सब जनी के नैहरे ठिकाना नहीं बे, वही डर के मारा दिही है। अब आज कौन गलती किहे ही जौन दे दे हैं? वह धमकी आजो नहीं दे सकती हूँ कि आज न देबू तो पठे देब तोरे सब जनी का नैहरे, कल नहीं पठे रहन तो। अच्छा ठीक है, आवे दियो, अब कहित है। लियो चमेली बहिनी, पानी पियत जाओ। हाँ भौजी, बहुत देर से पियास लागी है। हलो, बिस्कुट खाए लियो और पी लियो पानी। लियो पनियो ढकोल लियो। का रे जुल्फैया, कौन मेर बोलत है हमरे बिटिया से? कौन मेर बोली सासू अम्मा? और सब बढ़िया है बच्ची, नंदोई बढ़िया है, लड़के बच्चे सब बढ़िया है। अच्छा ई बताओ, चमेली बहिनी कहिया मटर माला दे दिहु तीन के तीनों जनी, हमें खरती का धरे ही दिए खरती? तोरे तीनों जनी कहिया ई नहीं सोचे के रहा कि घर में तीन बिटिये हैं तो तीनों जनी का बराबर दे। ए दुलहिन, हमार बिटिया कहत बाई कि जब चमेली बहिनी कहिया भैंस लिए खरती तीनों जनी मटर माला दी, तो हमहू कहिया भैंस दिए। अब हमरे लगे तो जेवर गहना हइये नहीं बाटे, तो इहे जौन भैंसिया बानी बाटे, इहे दे दे खोल के हमरे बिटियावा कहिया, लेके जाए अपन लड़के दूध माठा खइहैं। ए बुढ़ंचो, ई का कहत ही तू खटिया बैठे बैठे? ई भैंस कैसे दे दी हम? ई भैंस हुए हमरे नैहरे के, हमार महतारी बाप देहे रहा हमरे लड़ियन कहिया दूध दही खाए का। ई भैंस हम नहीं देबी, दहेजे में हिया मिली रही। साल भरे के पड़िया देहे रही इनका बाप महतारी, ओका पाल पोस के चलाए खवाई के हमरे सब जनी इतना बड़ी किहन, दूध दही दिए लग, तो इन्हें दे दी, इनके लड़के दूध दही खाए, हमरे लड़कियन के मुँह नहीं है दूध दही खाए लायक। तोरे तीन का तीनों जनी का भैंस तो देही के पड़े, और भैंस न दिए जाबो तो तोरे सब जनी झोरा झंडी उठाई के अपने अपने नैहरे जाओ, और नहीं तो तोरे तीनों जनी आपन आपन लाई के झुमकी दियो। अब सोच लिए जाओ, तोरे सब जनी के हाथ महिया है, चाहे ई भैंस दे दियो और चाहे आपन आपन तीनों जनी झुमकी दे दियो और चाहे बैग उठाई के अपने अपने नैहरे चली जाओ, फैसला तोरे सबके हाथ में है। देख लेहु बड़की जिज्जी, इनके सब जनी केतना हद पार कइ दिही। अब हमरे इतना जोर गुस्सा लागत बा, इनके दोनों जनी के चुरखिया पकड़ के भननाए, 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 अच्छे खूब लतना मुकना काढ़ी। बड़की जिज्जी, अब ये महतारी धियो दोनों जनी मिलके एकदम से हद पार कइ दिही। अब इनके सब जनी का ई घर लूटे का प्लान है। इनके सब जनी ऐसे ऐसे धमकी दे दे नैहरे के, हमरे सब जनी कहिया कंगाल बनाए दिए हैं। वन्हे दे दिए नहीं तो एनहु कहिया दे झुमकी, वो अपने बियाहे का। का सोचती हो? अबही रुकी जाओ, थोड़ा सोच विचार लिए दियो हमरो सब जनी का। का सोचे विचारे के बाय? वनका देहे हो तो हमहू का दियो, अकी तो वनहू का ना देहे होतू। हमरे बियाहे मा हमार महतारी बाप देहे रहे, हमरे लड़कियन बच्चन कहिया घी दूध खाए कहिया, हम तो भैंस ना दियब। ना तो भैंसिए दिया जाए और ना तो झुमकिए दिया जाए। अब कौनो दूसर प्लान सोचा जाए, कौनो दूसर तरीका सोचे के परे बड़की जिज्जी। कौन तरीका रे छोटकी? ए बड़की जिज्जी, एक ठो आइडिया हमरे दिमाग में आया है। का भा रे, बोल बोल, कौन आइडिया है? हे नंदरानी, एक ठो बात बताओ, सोच लिहु काव दिए का है? हाँ, यह सोचन है कि तोहरे बड़की बहिन कहिया ई दिन गए मटर माला भैंस लिए का, अब ये तो अब तक भैंस ले लेहे होइहैं। हाँ, भैंस तो लइन लेहे बाटी, और यह सोच के तो हमहू आयन है कि हमहू कहिया भैंस से दो, जाई अपने घरे आराम से बैठ के घी दूध दही खाई पी, झगड़ा लड़ाई खत्म। तो हाँ, बात एकदम बराबर है। हमरे तीनों जनी के फैसला है, ना तो झुमकी दिए वाली हन और ना तो भैंस। अब बताओ का करबू? तो हाँ, नैहरे जात जाओ तीनों जनी। तो हाँ, जैसे जैसे हमार बिटिया कहे, वैसे वैसे करत जाओ तोरे सब जनी। अपने बिटिया का दिल थोड़ा दुखाइब हम, एक बिटिया का दिहन तो का एक बिटिया का न दियब? नंद रानी का यह कहे के मतलब है कि वन्हे दिही तो हमहू कहिया दिए। तो बस खाली हमें 1 घंटा के टाइम दिए, अब्बे इनके हिसाब किताब हम बराबर कर दीत है। 1 घंटा काहे का, 2 घंटा ले लियो। मझले जीजी, चलो गाड़ी घुमाओ। कौन आइडिया सोचू, कहाँ गाड़ी घुमावे के है, बोलो कहाँ चले के है? चलो मझले जीजी हमरे साथे, एक हमरे पास मस्त प्लान है। अरे कुछ बतईबू तो? अरे यह नहीं बतावक है, नहीं प्लान फुस हो जाए। ए अम्मा, अब कौन हिसाब किताब करिहैं? देहू लियाए के तो मिनहा कइ दिहीं, और नैहरो जाए के मिनहा कइ दिहीं। अब का इनके सब जनी प्लान बनाए वाली हैं अम्मा? का पता और कुछ दिए वाली हुए, 1-2 घंटा की बात ही है, तो इंतजार कइ लियो। इंतजार करे के अलावा हमरे सब जनी के पास का है? अब इंतजारे कइ लीन जाए, और का कइ सकित है? अरे हाँ छोटका, बतायू नहीं, कहाँ बुलेट स्टॉक के लइके जात हेउ? अरे हाँ छोटकी, कहाँ के लइके चले के है? जैसे कही वैसे वैसे करो, ना तो अबकी झुमकी दिए के है और ना तो भैंस दिए के है, ना तो घर के एक्को गृहस्थी का सामान दिए के है। अबकी 1 घंटा में ही इनके सबका अब हिसाब किताब बराबर कइ दीत है। और हाँ बड़की जीजी, तनका गौते बजौते चलते हो तनका मनौ लागत, सुन सराय चलत हो तो मनौ नहीं लागत। ए भक्ति बहिनी, तोहरे गाना का लाग है, हमरा तो टेंशन लाग है कि तोहरे सब जनी बतैते नहीं हो कहाँ जाके है, कहाँ नहीं जाके है, खाली हमें झूठ मूठ के लइके जाते हो। बड़की जिज्जी, बहुत डेराय लीन गए। अब बुढ़ंचो का उनकी दोनों बिटियन के डेराय के कौनो जरूरत नहीं है। अब हिम्मत बांधो, हिम्मत। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी, जो मेरी सासू प्यार करेगी चारों धाम करा दूंगी, जो मेरी सासू प्यार करेगी चारों धाम करा दूंगी, जो मेरी सासू लड़े लड़ाई, जो मेरी सासू लड़े लड़ाई, रोटी को तरसा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी, जो मेरी ननदी प्यार करेगी बीए पास करा दूंगी, जो मेरी ननदी प्यार करेगी बीए पास करा दूंगी, जो मेरी ननदी लड़े लड़ाई, जो मेरी ननदी लड़े लड़ाई, जल्दी ब्याह रचा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी। अरे मझिला जिज्जी, तनका जल्दी चला बीएमडब्ल्यू कहिया, तू तो जहाँ के तहाँ रह गयू, अभी अपनो रोडवा नहीं क्रॉस किहू। ए चलावत तो हइये हई हम, लेकिन रस्तवा तो बताओ, कहाँ लेके जाके, कहाँ नहीं लेके जाके, यही मारे हम इतना स्लो चलाइत है। पहिले वही नहरिया पे तो लइके चलो, फिर बताई, दाएं जाए के कि बाएं जाए के कि पूरब जाए के कि पच्छू जाए के। अच्छा, अच्छा, चलाइत है तेज से अब। पता नहीं कहाँ लेके जाती हैं, कुछ बतौती नहीं हैं। अरे बड़की जिज्जी, ई तो सरप्राइज है, सरप्राइज। अगर आपन झुमकी नाहीं दिया चाहती हो, भैंस नाहीं दिया चाहती हो, नैहरे नाहीं दिया जावा चाहती हो, तो चुपाई मार के मुँह दबाई के चले जाओ। ए सासू अम्मा, 50,000 में बढ़िया भैंस मिल गए कि नाहीं मिल गए? यस जाति के भैंस ही बढ़िया 70-70, 80-80 हजार में ही मिलत हिन। उ तो छुड़वाई के बहुत बातचीत कई के ई सब चीज का हमें नॉलेज रहा, यही नाता डिस्काउंट में ही मिल गए है, नहीं तो मिलत ना। लइके चलो बढ़िया, वही पिछवारे बांध दियो पेड़ के तरे, आपन वही बढ़िया चारा पानी खवाओ पियाओ, आपन छाहे रहे, खाए पिए और दूध दूध दिए। और ऐसे हुए कि 2 किलो दूध आपन ई डेयरी पे हेर दे दिन करे और दूध आपन सब खावा पिए, जे हमार नाती नातिन खाए पिए। सही कही सासू अम्मा, यही मारे तो हमरे सब जनी भारी भई दुधारू लइके आयन है कि एक जून के दूध खाए पी लीन जाए और एक जून के दूध डेयरी दे दीन जाए, अपन खर्चो बर्चा चला करे। हाँ दुलहिन, तहार अम्मा बहुत नीक काम किही हैं, दे दीही अपनो झुमकी, दे दीही अपने पतोहियन का डेराय धमकाए के झुमकी देवाए दीही। अब हमार नाती, हमार बेटवा पतुआ सब दूध दही खाए है, नहीं तो। ए अम्मा, ई तो भैंसिया जैसे अपने घर के रास्ता जानत है। हाँ, उ तो हइये है, अंदाजा होई गए कि हमें कहाँ जाए के है। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, दूध माठा खाए म बहिनी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। ए, का बताई बहिनी लोग, कौनो मेर भैंस खरीद पाएन है, बहुत मगजमारी, बहुत झगड़ा, बहुत बवाल, बहुत टेंशन में यहाँ भौजाइन से कही के, ब्लैकमेल कही के ही, तो कौनो मेर भैंस खरीदेन है। हाँ, नहीं तो बहिनी, अब चाहे जौन सब हमें कहे लुटेरी नंदी हुए, लेकिन ई फायदवा तो एम्हा हमरे भय है। अब दूध माठा हमार लड़के पड़के खइहैं। और हाँ बहिनी दीदी लोग, तोहरो सब जनी का दिया, अब यस बात ही नहीं है। अरे ये बहिनी, ई तो चमेली के ससुरे लाए आयु तू। और छोटका, काहे बुलेटवा बाहर खड़ी हुआए दिहु? चुपाई मारे रहू। बुलेटवा फटफट फटफट कई के लइके अउतू घर माई, तो सब जाग न जात। हमका चोरी करे अख इनके घर मा। ई का कहत है छोटकी? चोरी करे? हाँ बड़की जिज्जी, चोरी करे। जौने तरीका से वे ताम, दंद, भेद, कुली गुण अपनाई के हमरे सबके साथे लइके आई है भैंसी ना, उहे उहे आम दंद भेद सब कुछ हम अपनाइब। ध्यान से सुने नाहीं रहो बड़की जिज्जी, चंपा बहिनी का कहे रही कि भौजी हो, जब उनका दिहू तो हमहू कहिया दियो। तो यही मारे हम आयन है कि न उनके पास रहे, न ये मंगिहैं, कौनो इन्हें दिए का सवाले नाहीं है, तो अब हमें चोरी करे के परे। भैंस लइके आए हइहें, अपने घारी महिया बान्हे हइहें, भैंस चुप्पे से खोल के और लइके अपने घरे चली जाए के है। यही मारे बुलेटवा दूर खड़ुआए दे रहेन कि फटफट फटफट कइके इनके दुअरवा पइबो तो सब जान जइहें। ई का कहत है छोटकी, ई कुल चोरी चकारी करे का तो हमरे बस के नाई है। अगर ई सब कइके चला जाए ई, तो बूढ़ा का हाल करिहैं? अपने बूढ़ा का नाई जनतू, केतना करकच बवाल तमाशा करिहैं, धूम धड़ाका बे घरा पहुँचे पहियर। हाँ रे छोटकी, बड़की जिज्जी सही कहत ही, ई सब हमें अच्छा नाई लागत है। बड़की जिज्जी, अब हमें डेराए धमकाए के नाई है। अब भैंस खोल के लइके चलो, हिसाब बराबर, न इन्हें दिए के न उन्हें दिए का। अब डेराई के दबि के नाई रहे के है, नहीं इनके सब जनी जिंदगी भर ऐसे डेरइहें धमकइहें। अब कुल घर दुआर एक एक तिरिन घर के घर गृहस्थी के सामान लूट मार के लइके जइहें, नैहरे के धमकी देहें। न तो हमें नैहरवे जाए के है, न अपन जेवरे गहना दिए के है, न अपन भैंसिया दिए के है। भैंस ले जाए के अपने घरे बान्हब और बढ़िया दूध दही हमार लड़के खइहें। का रे छोटकी, का दिमाग लगाइस? हमरे चीज के सामान खरीद के अपने घर मा बान्हिहैं, तो हमरे चीज के सामान हमरे घर मा जाए। Thank you, thank you, thank you मझली जीजी, thank you. हाँ छोटकी, तहार प्लान हमें अच्छा लाग। बियाह गौन कई के आए हन, भाग के थोड़ो आए हन। इनके सब जनी हमें ऐसे हरदम डेरावत धमकावत रहिहैं, नैहरे का धमकी दियत रहिहैं कि सामान लूट मार के लइके जइहें, तो ऐसे डेराई के दबी के इनके घर मा रहब, सारा सर सामान घर दुआर अपन लुटाए दियब हम। बड़की जीजी, ज्यादा सोचो ना, जैसे मझली जीजी समझ गई, वैसे तुहू समझ ही जाओ। दुई भैंस रहे अपने घर मा, बढ़िया एक भैंस के दूध, माठा, दही, घिउ खावा जाए, एक भैंस के दूध बेचा जाए। हर महीना मही अपने सब जनी धोती, कपड़ा, एकअप मेकअप का सर सामान खरीदा जाए, ब्यूटी उटी पार्लर जावा जाए, भूही उही सेट करावा जाए। अब सोचे के काम नाई है बड़की जीजी, अब दन्ने दे खोला जाए और लइके खसक दीन जाए ऐसे। हाँ बड़की जीजी, वही भैंसी के दूध बेच बेच के अपने सब जनी बैंक अकाउंट महिया जमा कइ लीन जाए। आखिर में ये भैंसी अपने पैसे के थोड़ो खरीद के लइके आई हैं, हमरे सबके जेवर गहना के तो खरीद के लाई हैं। चलो ठीक है, कहत हिउ तो हियाँ से खोल के लइके चला जात है, लेकिन घरा बूढ़ा जिए दिहैं?